कहो तो। बियाहवा करत हा? बियाहवा यार, मिलती नहीं, कैसे करी? अरे, एक ठे जौन लहा है, बहुत सुंदर ही है, सुनी थे। सुंदर है, गोरी है, न खियाए, कमाई न खियावे तो। के का? हमका। तो ओका कमाई को खियाए कि तू ओका खियाओगे? अरे यार, हमका खियावे क्या है ना, उ हमका खियाए, ना खियाए तो। अच्छा, उ तोका खियावे। हाँ। तू ओका ना खियावे कमाई के? खियाओ, वो, यो, सब करब, हाँ। हाँ, खियउबो करबे कमाई के ओका। हाँ। अच्छा, उ तोका कमाई खियावे, तू ओका कमाई खियउबे। हाँ। हैं? हाँ। और सुने यार, गुलरी खोले से है आपकी। तो पता नहीं, अबे हम देखे ना ही, यही सब देखे है। हम सब देखे ही। हाँ। हाँ, तो हम सब देखे ही यार, बहुत नीक यह सुनत ही यार, कैसे हुए? चला सुन, कई लेन जाए सुन। हाँ? चला सुन, कई लेन जाए। पहले टावर टाइट करा। हाँ, टावर टाइट हो गया था। हाँ, टावर टाइट रहे के चाहिए हमेशा। टाइट रहे हमेशा। हाँ, टावर झुके ना पावे। झुके नहीं पावे। टावर झुका जान ले, शान खत्म। चलो ठीक है, हाँ। टावर ना खत्म है। हाँ, टावर एकदम टाइट रहे हमेशा। टाइट रहे। हाँ? टाइट। हाँ, टावर टाइट रहे तो जान ला सब काम होइ जाए तो है। हाँ। अब यह आपकी एक नंबर होए। ठीक है। हाँ? हाँ, लेकिन यह इतना है कि तू ओका कमाए खियाया। ठीक। हाँ? हाँ। ठीक है? हाँ। हाँ, नहीं तो भागत रहबे हियाँ हुआँ। ई काहे भागत रहत है? अरे, मेहररुआ खातिर भागत रही थी। मेहररुआ खातिर भागत है? हाँ। मेहररुआ आई तो ना भगबे? ना भागत। हाँ, घरे रहबे अपने? हाँ, अपने घरे रहे। आ नहीं तो भाग जाबे तो हम अंडा खाए खाए के रोब। हम भगबे ही ना करब, तो हियाँ जाबे नहीं करब फिर। हाँ। तो वहीं लावा, वहीं कौन देखे? अच्छा, अबहीं ला दी तो अबहीं तू न जाबे क्योंकि? अबहीं ना जाब। हाँ। अबहीं घरे ही चला जाब, यही लगते। अच्छा। तो यार ठीक है, तोरे अम्मी से बात करी। हाँ, कर लिया, कर लिया अम्मी से बात। हाँ? कर लिया। कर ली बात? कर लिया, कोनो दिक्कत। बात कर ले और लहाई दी तो है, ई नवरातम में बाजा बाज जाए। हाँ, बाजा बाज जाए। ना? हाँ। हाँ, ठीक है, ई नवरातम में बजवा दे। और फिर भागे जिन। हाँ, ना भागा बे, अब छोड़। घरे के सब काम करे फिर। हाँ, सब घरे के काम करे, पहले दिखावा तो भाई, दिखाए तो।